नशे में धुत दूल्हे ने दुल्हन के बदले साली को पहनाया जयमाला। हुआ बम्पर बवाल, दूल्हे का हुआ पिटाई से बुरा हाल। जा भइया, का बताई, यही सइती बियाहे के सीजन चलत बा ना, जवन जवन खबर सुने के मिलत है कि का बताई भइया। बतावा, का जनी कवन दुल्हा रहा सार, अपने बियाहो के दिना नाय बाकी लगाइस पिए का, बियाहवा में पी के चला आए। चमेलिया के पापा, ए चमेलिया के पापा। हाँ, हाँ, का बा दखिनाही? हम कहेन ना, खनवा ले आई चमेलिया के पापा, खनवा ले आई। कैसे रे दखिनाही, आज तैं तो बड़ी जल्दी खाना बनाए ले है, बड़े सुबेरे। अच्छा, का का बनाए है दखिनाही, आज का का बनाए है खनवा मा? अरे, आज हम सब तहरे मन के खाना बनाए है। आज जाना थिया, मुर्गा बनाए है, मुर्गा। का रे दखिनाही, वस तैं तो कहियो मुर्गा उर्गा बनौबे नाहीं करती, कहा थी कि हमका गंधात है, और किस तरह आज मुर्गा बनाई देही। अब कहाँ पाए मुर्गवा? हम तो बजरियो नाहीं गा रहे हैं, मुर्गवो नाहीं लाए हो, और तैं कहाँ से बनाए दे मुर्गा? अरे चमेलिया के पापा, कई रोज होइगा मुर्गा सुर्गा नाई बना, तो हम कहे लाओ अपने चमेलिया के पापा की ताई बनाई दी। भिनसरवा उहे वो मुल्लवा आए रहा गाँव मा, मुल्लवा, तो फिर वही से लिया है 2 किलो मुर्गवा। अच्छा। और जाने चमेलिया के पापा, तोहरी ताई लेग पीसियो धरे है तली के, लेग पीसियो बढ़िया एकदम मस्त तली के धरे है नमक वमक लगाई के। हे भइया, हमई लागत बाय ई दखिनाही आज कुछ हमसे मंगइया बाय, तभई हमका फुसलियावत ही बाटे। जान्या भइया, ई हमरे बहुत बड़ई चूना लगाए, हमई पता बाय, भई हमई एतना फुसलियावत ही बाय, नाहीं त कब्बो मुर्गा सुर्गा बनौबई नाहीं करत है। जान्या भइया, आज मुर्गा बनाए बाय हमरी ताई मुर्गा, ई अपने चक्कर में बाय, हमई पता बाय। का बहरिया फुसफुसात है अकेले चमेलिया के पापा? अरे कुछ ना दखिनाही, कुछ ना। खनवा लाई तो फिर बताओ काहे ना लाई खनवा? चाय वाय पिए है, भूख नाय ना अबहीं, अब्बे थोड़ी के बाद खाबे। अच्छा हे चमेलिया के पापा, एक ही बात कही सुनबा? यह देखा भइया, यह देखा, कहेव नाय, चमेलिया के माई बहुत चालाकी बाय, बहुत। अब जानिया भइया, हमसे पैसा वैसा लिए के चक्कर में हुए, यही के ताई हमरे मक्खन लगावत रही, यही के ताई। चला देखा भइया, अब्बे तो पता ही चले कि काव करे मक्खन लगावत रही हमरे। हाँ, हाँ, बता दखिनाही, काव कहत है? मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने, मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने। तुझे मैं, तुझे मैं, तुझे गले से लगा लूंगी, ओ सैया दीवाने। मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने। मुझे अंगिया सिला दे रे, ओ सैया दीवाने। मुझे अंगिया सिला दे रे, ओ सैया दीवाने। तुझे मैं, तुझे मैं, तुझे सीने से लगा लूंगी, ओ सैया दीवाने। मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने। मुझे नौलखा मंगा दे रे, ओ सैया दीवाने। देखा भइया, देखा, नौलखा हार चाहिए इनका, नौलखा हार। का रे दखिनाही, यही चक्कर में तैं आज हमरी ताई मुर्गा उर्गा बनाई है? अरे नाही चमेलिया के पापा। अरे दखिनाही, नौलखा हार काव करबी रे? हमरे नैहरे बियाह परा बाटे, बिहान बारात विदा हुए, आ त फिर हार वार ना पहिरब, का हुआँ वैसे रहबे? आ जवन लेहे रहू किस्मतिया के बियाहवा मा अगले महीना मा, का होइगा उ कुली? 5000 के हार लेहे रही हू, का होइगा उ सब? तू का हर महीना में नया नया हार लाई के दी हम? सब पुरान होइगा। अब एक ठी नया चला बाटे नौलखा हार, वह हम लेबे। हमें उहे वाला हार चाही, हाँ, एक हम बताई दी थी। जल्दी से खाना वाना खाई लिया और तौके जाए के हमरी ताई हार ले आवा। तोहरा सबके मेहरारून के ना 52 नखड़ा आवत है, 52 नखड़ा। देखा तहा भइया, अबहीं अगले महीना में बियाह रहा है नवंबर में, 10,000 के सामान लेहे रही ना, अकेले 10,000 के। तो यही महीना में फिर एक बियाह परा बाय, तो फिर अब इनका फिर कुली सामान नवा नवा चाही। एक महीना में इनके पुरान होइगा सब, दोबारा पहिरे लायक नाई ना। इनके सबके चक्कर में तो हम भिखारी बन जाब भइया, भिखारी। चाहे लखा चमेली के पापा, ज्यादा भनन भनन ना लगावा, हाँ। रह दिया हमरी ताई लावे तू कुछु। जात ही हम चली जाब अपने नैहरे, आपन रहे ही बनाया खाया। अरे काहे दखिनाही तैं गुस्साई जात ही? लाव दे, लाव, खनवा लाव खाई ली, त फिर वही लागे जाई ले आई तोरी ताई नौलखा हार वार। फुरे चमेली के पापा, फुरे। या देखा, अबहीं के मुस्कुराए लागी हू। जा जल्दी से लेके आवा, खाना खाई ली तो फिर जाई वही लागे लेके आई। हाँ, हाँ, जात ही, जात ही। ए दखिनहा, का करत यहाँ हो? कुछ ना जिज्जी, यहीं बैठी है। आवा, बैठा जिज्जी, बैठा। और बतावा दखिनहा, का होत बा एही साइड? सब बढ़िया बा जिज्जी। ए, शादी बियाह के टाइम चलत बाटे। अब बिहान बाय बियाह, तो वहीं जाए वाए के बाटे, तो उहे सामान वामान के खरीदारी होती बाटे। सही कहती हा दखिनहा, शादी ब्याह आए जात है, जान लिया, इहे मारी खर्चे ही खर्चा आए जात है। और जानी दखिनहा बहिनी, कम से कम 10-15 नेवता हमरे ऊपर आ बाटे यही महीना में, सिर्फ यही महीना में। कहाँ से लावे बहिनी इतना पैसा? और 10-15 बियाह मा से 10 बियाह तो लड़किन के बाटे। और लड़की के बियाह में 500 न दिया, एक ठी बर्तनो न दिया, एक ठी साड़ी न दिया, तो काउ दिए? और जानी बहिनी, बड़ी दिक्कत हुआ थे, कौनी न कौनी खान जुहावे के पड़त बा, इहे जान लिया, एकदम नरक बाटे। हाँ जिज्जी, बतिया तो तू ठीक ही कहत हा, अब बिटिया के बियाह रहे तो हमन तो दिए इनका परे। हाँ जिज्जी, सही कहत हा, बिटिया के बियाह में 500 से कम दिए तो काउ दिए? हे जिज्जी, जानियो, यही अगले महीना में अगिले हमारे नैहरा में ना बियाह रहा एक ठे बिटिया के। अब जानियो जिज्जी, दुल्हवा खिचड़िया खात के जवन नाटक किहे रहा हा, खाबई न करे खिचड़िया। अब का बताई जिज्जी, जवन नाटक फैलाए रहा, जवन नाटक फैलाए रहा हा। अब जानियो जिज्जी, इ लड़का के तरफ वाले जवन रहत है ना, कुछ ही मनई ठीक रहत है, बाकी सब हरामी हुअत है। वे केतना पावे, केतना उठाए लई जाई, उनका चाहे जेतना तू दई दिया अपने खुशी से, लेकिन उनका कमी न रहे। इहई जान लिया जिज्जी, हमें तो इहई लागत रहा है कि बरतिया लौट जाए बिना दुल्हनिया के। दुल्हवा जवन रहा, दुल्हवा कहे कि हमें चार चक्का लाई के दिया, तब हम खिचड़ी खाबे, तब हम लइके जाब दुल्हन, नाहीं त हम खिचड़िए न खाबे, हम दुल्हनिया न लई जाबे। और जानियो जिज्जी, और जानियो जिज्जी, बरिच्छे में तय होई ग रहा हा। दुल्हनिया के बपवा कहे रहा हा कि हम सोने के सीकर, अंगूठी और दुई चक्का गाड़ी एक ठी देबे। और जानियो जिज्जी, कौन गाड़ी मांगे रहा दुल्हवा? बुलेट मांगे रहा, बुलेट। और जेतना जवन मांगे रहा दहिजरा के पुतवा, तवन पाए रहा हा। और तौने पे खिचड़िया खात के नाटक किस। कहत बाय कि हमें फोर व्हीलर चाही, फोर व्हीलर। अब भगती दखिनहा बहिनी, हम तो कहित वसे भगवती काटे से बियाहवे नहीं करे के रहा, भगा दिए के रहा वका वैसे मारी के हुआं से। बतावा, जब वो इतना नाटक बियाहन में देखावत रहा, फिर आगे चली के काव करे तू, आगे चली के? जिज्जी, बतिया तो तू ठीक ही कहतिया। अब पहिले सुनबू तो इहे भवा है, इहे जवन तू कहतिया हा। हे ललका जिज्जी, जवन दुल्हनिया रही ही ना, उ पढ़ी लिखी रही ही, यस वस नाई रही ही, पढ़ी लिखी रही और सरकारी नौकरी करत रही, सरकारी नौकरी, मास्टरनी रही, मास्टरनी। जानी उ ललका जिज्जी, सरकारी स्कूल में पढ़ावे जात है उ, यस तस नाई रही ही। तब का भा बहिनी ललका, तब का भा? जानी उ जिज्जी, दुल्हनिया आए और दुल्हा के सामने खड़ी भय, कहिस कि जा, तुहे जाए के हुए त जा, हमें तुहसे बियाह नाई करे के बाटे, तोरे यस लालची आदमी से। कहिस कि तू हमसे बियाह काव करे करता हा? हमरे धन की ताई, धन लिए के ताई बियाह करता हा तू? कल्ले में चुपाई मार के हियां से निकल जा पतली गली। और नाही तो बलाउब 100 नंबर, और लदुआए दियब तुहका। चला जाबा यहीं से सीधा जियल। और दहेज प्रथा लगवाए दियबे, वहीं चक्की कांटा पीस्या, तब मजा आए तोहार। जी हाँ, तब जानियो, तब दुल्हऊ रोवे लागे, गिड़गिड़ाए लागे। दुल्हा के बापो दौड़ के आए, कहिन, "नाही बच्ची नाही, माफ कइ दिया हमरे सबका, हमरे सबसे गलती होई गए, हमें दहेज नाई चाही।" और जानी जिज्जी, दुल्हनिया के बापवा के जाए के गोड़े गिर गए दुइनो जने। इन जवन गलती भई तवन माफ करा और बिटिया के विदाई करा सुखी सुखी। और हमरे सब इनके खूब मान जान करबे, इज्जत से रखब, हमें सबका दान दहेज कुछ चाही नाई। फिर जानी जिज्जी, तो फिर मनी मना के अपन विदाई भय। हाँ, हाँ, दखिनहा, भले कहती हा। अगर अब बतावा, बिटिया पढ़ी लिखी ना हुआ, समझदार ना हुआ, तो ओके तो बेचारी की जिंदगी बर्बाद रही, बरातिन लौटी जात घर से। हाँ, हाँ, जिज्जी, तू सही कहती हा। अच्छा, ये दखिनहा, कहाँ है चमेलिया के पापा? चमेलिया वेलिया कहाँ है? केहू देखाते ना आए हैं घर, हम सिर्फ तू ही है अकेले। हे जिज्जी, हे, चमेलिया तो गए बाय पढ़े, आ हमरे चमेलिया के पापा जानत हो, गा हैं हमरी ताई हार लावे, हार, नौलखा हार। नौलखा हार? हाँ जिज्जी, हाँ, बहुत चिरौरी किहा, तो फिर गवा है लावे। जानिब जिज्जी, परा बाय हमरे भतीजा के बियाह, बिहान बराती जाए, तो वहीं पहिरब। आखिर बरात रात विदा हुए, तो फिर हार वार नौलखा पहिरब, तब तो सब जनिहे कि हाँ, ये दुल्हा के बुआ हुए, दुल्हा के बुआ हुए। हाँ, हाँ, काहे ना दखिनहा, काहे ना? दखिनहा, केतना हार खरीदा थी तैं? वहीं अगले महीना हम जब बजरिया गए रहू हमरे सथवा, तो फिर नौकी दुकनिया पर से तो लेहे रहू दुई हार। का होइगा वो सब? आ जेकरे पैसा बा ते खरीदबे करे आपन, हाँ। कहो दखिनहा। अरे नाही ललका जिज्जी, काव बताई, जवन हरवा लेहे रहे हैं ना, नौकी दुकनिया पर से तोहरे सथवा। जानी जिज्जी, काव बताई, इतना नीक हार रहा है, अपने मन के लेहे रहे हैं। वहीं गए रहे अपने भतीजे के बियाहवा में, जानी जिज्जी, पहिर के गए रहे हैं। उहे जब रतिया के सोवे लागे हैं, फिर हरा ओरा कुल निकाली के धई दे रहे हैं। जानी जिज्जी, का जानी कवन यस रही मेहरारू, चोट्टिन, ओकई नास निरबस होई जाए। देखतिन रही ही देखतिन, और जैसे न हमार अँखिया लाग गए, रवा हमार चोराई के धई लिहिस। अब काव बताई जिज्जी, जब से बेरवा हम हेरई लागे, हरवा हमार मिलबई न करे। काव बताई जिज्जी, पूछी डार्यो, पूछी डार्यो, जतने मेहरारू आए रहीन ही बियहवा मा, सबसे पूछी डार्यो, लेकिन नाई न कि हमार हार मिला हुए। यही जान लिया जिज्जी, रोवत रोवत हमार आँखिया सूजी आए रही ही। का जनी कवन चोट्टिन रही ही, एकदम महा चोट्टिन रही ही। अरे हरवा चोराए के धई लिहिस, दिखिसी नाई जिज्जी। का बताई जिज्जी, जब हम ओका याद करी थी ना, तो हमरे अबहियो रोवाई आवत है, रोवाई आवत है। इतना मेहनत से पैसा, कियक पैसा जोड़ जोड़ बटोरे रहे हैं, जाए के हार खरीदे रहे हैं, उहो अपने चमेलिया के पापा से नाई बताए रहे हैं, अपने चमेलिया के पापा के चोरी से खरीदे रहे हैं। का जनी कवन रही ही, चोराई लिहिस हमार हरवा। अरे काव करबू दखिनहा, ऐसे हुअबे करथिन कौनो कौनो मेहरारू। जान लिया कि एकदम महा चोट्टिन हुअथिन, महा चोट्टिन। शादी बियाह में तकते रहथिन कि हाँ, कहूँ कुछ मिले और धई लिए। अगर ई सलिया हमार नाई पैलवा हेराई ग रहा चंदिया के, मनी के बियाहवा मा। चंदिया वाला अपन नौका पैलवा पहिरे रहे हुए, खुली के गिरी गवा, और का जनी कवनी पाइस, आपन धई लिहिस, अब ओका देइहैं। सही कहती है जिज्जी, आज का जुग जमाना ऐसे बाटे, केहू केहू सामान पाई जाए तो वका नाई ना कि वापस कई दिए, वका धई ले चोराई के अपनी ताई। सही कहत है दखिनाही, सही कहत है। अच्छा अब रहा दिया, अब्बे तो तोहरी ताई नया नया हार अउबे करे, तो खुश हुए के चाही। हाँ ललका जिज्जी, हाँ, आज हम बहुत खुश हई। हमरे चमेली के पापा हमरी ताई गा हैं हार आने, वो नौलखा हार, नौलखा हार। दर्शक लोग, वीडियो पूरा पूरा देखे की ताई आप सबका धन्यवाद। हाँ दर्शक लोग, अगर आप सब हमरे चैनल पे नया हुआ ना, फिर ई सब्सक्राइब वाली जौन ललकी बटनिया बा, ललकी बटनिया, एका दबाए के जल्दी से करिया कर दिया जा। साथे साथे घंटी भी बजा दिया जा, ताकि हमार जैसे नई वीडियो बने, वो तुरंत आप सबके आगे पहुंच जाए। हाँ दर्शक लोग, वीडियो का लाइक, शेयर और कमेंट करे के ना भुला जाए। हाँ तो फिर दर्शक लोग, हमरे सब चलत है अब अगले दिन फिर नए वीडियो मा फिर से मिला जाए। तब तक के लिए आप सबका नमस्कार।